अब यही मौका बा हमका सोनू से बतलाए खातिर। सोनू हमार लखत होइहैं हमरे फोने खातिर, कहत होइहैं गुठला फोने नाहीं करी। अब बतावा, घर में हमरे सब रहत, हम कैसे न फोन करी सबके आगे? अब यही मौका बा हमका सोनू से बतलाए खातिर। अम्मो घरे पर नाई बाटी, अब भौजी होरे नाई बाटी, भैया होरे कतौ गए हैं सब। अब यही मौका है हमका बतलाए के सोनू से, नाहीं हम बतलाए के पाउब ना सोनू से। हमरे फोने का लखत होइहैं कि गुठला फोने नाई करी। घरे पर ना बतलावे, नाहीं भौजी होरे कतौ से आ जइहैं तो अम्मा से बताई देइहैं। आ जाई कतौ बगिया सगिया में, चुप्पे से बतलाए आई, नाहीं भौजी जान जइहैं तो अम्मा से बताई देइहैं तुरंत ही। हेलो, हाँ सोनू, का करत हा? खाना वाना खाया? अरे हमार जान, हमार डार्लिंग, तोरे फोनवे का हम लखत रहे कि अबे गुठला हमार फोनवे नाई करी। आ जानती नहीं, यहाँ चाहे जाए दिन बीत जाए, तोरे फोने के लखत रही त बिना बतलाने हमसे खाना खवात नहीं। अरे हमार राजा, का करी? हमरे घर में अम्मा, भौजी, भैया हरे रहते तो कैसे न करी फोनवा हम। आज अम्मा, भौजी, भैया हरे नाई रहन तो चोराए के फोन करे बाटे बगिया में आए के। हम कहे हमार सोनू बिना हमरे फोन करे खाना पीना खाते नाई, लावा हम कइ दी फोनवा। अरे हमार रानी, लागत बा तू हमसे प्यार नहीं करतू, तब तो हमरे लगे फोन ओन नहीं करतू जल्दी। अरे नाही सोनू, हम तोसे बहुत प्यार करी थे। देखा, तब तो चोरा के हम अपने घरे वाले से फोन करे बाटे बगिया में आके। अरे सोनू, ई का कहत बाटे? जनते यार, हम तोसे कितना प्यार करी थे, तोरे बगैर हम रह नहीं सकी थे। अरे हमार सोना मोना, हमार डार्लिंग, बतलाते रहबू कि कबो मिलऊ होबू? बतलाइन से पेट भरे हमार? अरे मोर राजा, का बताई, हमरा बहुत तोसे मिले के मन कहत है, लेकिन का करी, हमरे घर में भौजी, अम्मा, भैया हरे रहते, यही खातिर हम ना आई पाई थे। अरे हमार सोना, हमार रानी, जब तोरो बहुत मिले के मन कहता, हमरो मिले के बहुत मन कहता, तो चली आवा ना हमसे मिले। हो बिन साजन के सावन अच्छा नहीं लगता, ये चूड़ी बिंदिया कंगन अच्छा नहीं लगता। एक साजन चाहिए प्यार के लिए, हो बिन साजन के सावन अच्छा नहीं लगता। अरे हमार सोना मोना, अरे हमार डार्लिंग, एक ही चुम्मा दे दिया। अरे हमार राजा, हमार जान, तो काहे न देब चुम्मा? हम ले। हाँ? माई रे माई, अरे मोरी दैया रे दैया। अरे हमार राजा, हमार सोना मोना, हम तो तोका दे दिन चुम्मा, तू हमका नाई दिहा। अरे हमार रानी, हमार सोना मोना, काहे ना देबे? अरे हमार सोना मोना डार्लिंग, तोरे बगैर हम रह नाई पावत बाटे। अरे हमार राजा, तोरे बगैर हमहू का अच्छा नाई लागत बा। हम आज जात ही अपने अम्मा से कहबे कि हमार सोनू से बियाह करा दिया, हम उनसे बहुत प्यार करी थे। अरे हमार सोना मोना डार्लिंग, तोहार अम्मा हमरे साथे बियाह करे के राजी होइहैं? अरे हमार राजा, काहे ना मनिहैं अम्मा हमार? अम्मा हमार जरूर मनिहैं। कह दियो अम्मा से, अम्मा हो, हम सोनू बहुत प्यार करी थे, हम सोनू के साथे बियाह करब और केहू के साथे ना करबे, तो जरूर अम्मा हमार तोरे साथे बियाह कर देइहैं। आहा, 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 का ठंडी ठंडी हवा लागत है बहरवा बैठे पा। अरे भैया बाबू लोग, घाम इतना गरमत बाटे, तनिको रहाइसे नाई बा घरा मा। ई खातिर हम तो आइ के दुआरे बैठी है कि तनी के हवा हवा लागे तो ठंडा लागे, नाई घर में तो एकदम जियरे कचाई जात बा, इतना गरमत बाटे। सासू अम्मा, ए सासू अम्मा, एक बात कही, तोका बुरा ना लागे? अरे मोटका पतोहियो, कौन बात या तू कहती है? अरे सासू अम्मा, ये का कही, गुठला बहन के बियाह कर दिया, नहीं कतौ मुँह देखावे लायक छोड़िहैं ना तोका। अरे मोटका, ई का कहत है तू हमरे बिटिया का? अरे हमरे बिटिया पढ़त लिखत बाटे, और गुण सहूर सीखे, सिलाई बुनाई कढ़ाई ना सीखे का? तू बहने आई बियाह करे हमरे बिटिया का। मोटका नहीं के, कह दिया, तोरे बिटिया के देख के हम जरत रही थे, ई खातिर सोच दिया, जल्दी बियाह शादी कर दी, अपने बिटिया के खदेड़ दे, हैं, मोटका। हाँ? हम सही कहत बाटे, झूठ नहीं बोलत बाटे। बहिन के बियाह कर दिए जितना जल्दी होए, नहीं तो कतौ मुँह देखावे लायक छोड़िहैं ना तोका। भाग मोटकी हियाँ से, भाग, भाग हियाँ जल्दी। हमरे बिटिया के जौन उल्टा सीधा तू बोलत ही बाटू मोटको, भाग हियाँ जल्दी, जा भाग। अरे ससुर अम्मा, हम सही कहत बाटे, तोहरा का हमरे बतिया के काहे विश्वास नहीं करत बा? अरे मोटको, हम तो कबो नहीं देखे अपने बिटिया के कतौ बतलात बतलात, आ तू कैसे देखी गऊ जौन तू हमरे बिटिया के ऐसन कहती बाटू? कह दिया हमरे बिटिया के देख के तू जरत रह तू मोटको, भाग हियाँ से, भाग जल्दी। मोटका नहीं के, हम तो कहियो नहीं सुने अपने बिटिया का फोन में बतलात बतलात। ये मोटका पता नहीं कहाँ सुन ली जो कहती है तोहर बिटिया, वो तो मुँह देखावे लायक छोड़े ना, ओकर बियाह कर दिया जल्दी से। सासू अम्मा, हम कहत ही बहन के बियाह कर दिया। अरे मोटका, कहत ही भाग जा हमरे लगे से, हमार मूड जिन खराब करा, नहीं भाई तोका हम बताउब फिर। अरे हमार राजा, का करी, तोहरे बगैर हमरे नींद ही ना आवत। अरे हमार रानी, तोरिन खान हमरउ हाल बाटे, का करी, बिना बतलाने हमरे नाई नींद आवत। अरे हमार राजा, तू हमका कितना मया था, जौन जौन कही थे, तौन तौन विश्वास ना करता ना एक दाएं। अरे हमार रानी, हमार सोना मोना, केकरे खातिर कमात ही? तोहरन खातिर तो कमात बाटे, तोका ना खरीदब तब केका खरीदबै? ए हमार सोना मोना डार्लिंग, हमका चुम्मा दे दिया एक ही। अरे हमार राजा, काहे ना देवा चुम्मा? गुठली, ए गुठली, ए भतारा काटी, कैसी आते बतलात बाटे? सही कह रही हमार मोटकी पतोहिया कि गुठली के बियाह कई दिया, नहीं तो तोहार नाक पूछ कटाई दे। ई सही भतारा काटी बतलाती बा, पता नहीं कौने ढिंगरा से। अरे अम्मा, तू? अरे रंडो भतार काटो, कौने ढिंगरा से बतलाती है? माटी दियौने से, भतार काटो तू। अरे अम्मा, हम तोसे बतावे वाली रहे कि हम सोनू से बहुत प्यार करे थे, हम सोनू से बियाह करे चाहत बाटे, सोनू के बगैर हम न रह पउबे। अरे रंडो भतार काटो, अब तोका घरे से बहरे निकरे के जरूरत नाहीं बाटे। अब यही लगते हम पंडित के बोलवावत है, और यही लगते तहार बियाह कराउब हम, लेकिन ओकरे साथे तहार बियाह ना करब, जहाँ हम चाहब हुआँ बियाह तहार का करे के पड़े। मोटका पतोहियो, ए मोटका पतोहियो। अरे अम्मा, ऐसे जिन करे अम्मा, हम सोनू बगैर रह ना पाउब अम्मा, हम सोनू बगैर मर जाब अम्मा, हमार दूसरा से बियाह जिन करस अम्मा, हम सोनू से बियाह हम करबे। कहा तई छोड़ गोड़ हमार भतार काटी नहीं के, छोड़ जल्दी। अम्मा हम छोड़ब ना तहार गोड़, जब भी हमार सोनू साथे बियाह ना करबो हम छोड़ब ना तहार गोड़। अरे मोटका पतोहियो, ये भतार काटो घरे से बहरे जाए ना पावे, हम पंडित के बोलाए के आवत बाटे ही लगते। अरे मोरी भौजी, अरे मोरी भौजी, अरे मोरी गुठला बेटी, अरे मोरी बेटी, अरे मोरी गुठला बेटी, अब हमारे सब कई कहवा के करे मोरी गुठला बेटी। अरे मोरी ललका भौजी, अरे मोरे गुठला बेटी, हाँ, रोवा जिन गुठला बेटी, जा अपने घरे खुशी रहे गुठला बेटी, रोवा जिन बेटी। अरे मोरी बिटिया, अरे मोरी रानिया, अरे मोरी अम्मा, अरे मोरी अम्मा। रोवा जिन गुठला बेटी, जा अपने घरे हंसी खुशी रहू, झगड़ा लड़ाई जिन करू केहू से। अरे दमाद बबुआ, हमरे बिटिया के जौन कहे सब लाई लाई दे है, हमेशा खुशी रखिया, कौनो चीज के कमी न होए पावे। अरे सासू अम्मा, तू परेशान जिन हुआ, हम इनका कौनो चीज के कमी न रखब, जौन कहिहें तौन ले आए के देबै हम। हमरे बूढ़ो नाई बाटी, आ ओनहु नाई बाटे। आज इहे मौका बा हमका सोनू के बोलावे के अपने घरे। अब तुरंते फोन लगाई, सोनू के कही जल्दी गाड़ी लेके आवा। हेलो, हाँ सोनू, कहा ताई, हमरे घर में केहू है ना, तुरंते गाड़ी लेके आवा। अब सोनू के फोन कर दे ही, गाड़ी लेके आवत बाटे, तब तक का हम अपन कपड़ा लत्ता, गहना गुरिया जितना है, जल्दी जल्दी भर ली बैगी में। सोनू के अउते मन हियाँ से फुर डपू चक्कर हो जाई हियाँ से। आई गया सोनू, तो रुका, हम बैग लेके आवत ही अपन जल्दी से। अरे हमार जान, जा जल्दी लेके आवा बैगिया, नहीं केहू आए हो जाए तो फिर। पतोहियो, ए पतोहियो। अरे मोरी माई हो, माई, माई दादा हो, ये बूढ़ा कहाँ से आके टपका पारी? अरे सासू अम्मा, का भा? अरे पतोहियो, तैयारी बाटू बैग वैग लेके, कतौ जाती है का? अरे सासू अम्मा, का बताई तोसे, अम्मा हमार बहुत बीमार बाटी, उहे इनका भेजे हैं हमका लिया जाए खातिर, वही खातिर जात रहे हैं, हम कहे जाई देख आई अपने अम्मा का। अरे पतोहियो, बेटवा के आ जाए दे होतू, तो नहीं के सथवा चली जातू अपने अम्मा का देख आए होतू। अरे सासू अम्मा, पता नहीं कै दिन बाद आई है, कै दिन बाद ना आई। तू हम कहे, अब आना आए तो इन्हीं के सथवा हम चली जाई, अपने अम्मा के देखी आई। अच्छा ठीक है, पतोहियो, सब अपन गहना गुरिया और कपड़ा लत्ता सब ले लिहे बाटू कि नहीं लिहे बाटू? हाँ सासू अम्मा, लिहे बाटे कपड़ा लत्ता, अपन गहना गुरिया सब। अच्छा ठीक है पतोहियो, जा अपने अम्मा के देखी आवा, जा जल्दी चली आओ, नहीं कहा अउबे न करी, अकेले हम हियाँ बाटे, हमरे भी लागत है अकेले। अब तू रह तनी हंसत बोलत रही तो नीक लागत है। ठीक है सासू अम्मा, जात ही हम अम्मा का देख के चली आवे। पतोहियो, ए पतोहियो, जल्दी चली आओ। मोटका पतोहियो, ए मोटका पतोहियो। का बा सासू अम्मा? अरे मोटका पतोहियो, बिटिया के हमरे आज 8-10 दिन होई गए, एको दिन फोन वोन आए रहन कि नाही? अरे सासू अम्मा, फोन वोन तो नाही आए रहन है। अरे मोटका पतोहियो, लगाओ तू तनी के फोनवा तो। रुका सासू अम्मा, लगावत बाटे ही लगते। हेलो, हाँ सासू अम्मा, कहा गई सासू अम्मा? हमरे सासू अम्मा बतलाइए, ले बतलाई लिया। ठीक है दुल्हन, दे दिया बतलाई ली समधिन से। लिया सासू अम्मा, लिया बतलाई लिया। हेलो, हाँ समधिन, कहा तई समधिन, हाल चाल ठीक बा? हाँ समधिन, सब ठीक ठाक बा। हम सुने हैं तू बहुत सीरियस बाटू। का कहू समधिन, हम सीरियस बाटे? के कहिस तोसे कि हम सीरियस बाटे? हम तो भले ही, हम तो बैठी यही खटिया पर। अरे समधिन, हमें बरे फोन लगवाई, हमके हमार बिटिया का 8-10 दिन होइ गए, एको दिन फोनो उन नहीं आए। ई खातिर अपने मोटका पतोहिया कहे हमके फोन लगावा, तनिक अपने बिटिया से बतलाई लेई। अरे समधिन, तोहरे बिटिया तो कहत रही कि अम्मा हमार बहुत सीरियस बाटी, आ एक ही आदमी आए रहन, उनका लिया ले जाए दुइ चक्का से, और तो काल्हि न गई ही, अबे ना आई। अरे सासू अम्मा,